गोड़ पर मुर्गा बने और कुकुरुकु बोले और हमसे माफी मांगे। हे, हे नउआ, हे। का रे नउआ, तैं हमें मार डरबी? कई जने के लीले धरे तो है। मार डरबे बहिनी? नाऊ ठाकुर। का नाऊ? तोहरो पर मूड़े खराब भा है हमार। अब कवन तोहार मूड़ खराब होई? ये गुब्बारा लइके बगदाए दिया हमें, और ना तू झलुआ झुलाया, और ना तू हमें का कहा चाट चाउमीन खवाया। हाँ, चाट चाउमीन खवाएन। हुआँ अखैया मनई बीचे में गई, हुआँ नाली में तू लोटे लागी है, जब तक साड़ी ले नहीं लियो है और पहिन नहीं लियो है, तब तक चैन नहीं मिला तुम्हें। और का 50 ग्राम जिलेबी लिया के का हुए हो? 50 ग्राम जलेबी में चार पाँच जने खाए न पइहें घर में। 4-5 कुंटल ले ली। अरे, 1 किलो तो लेन के रहा है। 1 किलो ना है, 2 किलो। उतरो बताई। अब का भवा? अब सब काम तुम्हें हम बताए करी, अगर मूते जाई तो वो तुम्हें बताई हम। खड़ी रहो। केतना ललचान रहन चाट चाउमीन एक ताई, ना झलुआ झुलाइन, ना चाट चाउमीन खवाइन। ले गा रहे हमें गुब्बारा खरीदे क ताई। गुब्बारा लाई दीन बस। मेला मा सबसे खास गुब्बारे होत है। अच्छा। दूसर केहू चाट चाउमीन खाए तो हमार राल चुअत रही, लेकिन हम कह ना पावत रहन हैं। तोरे यही आदतिया पर जे खात रहा हुए, तुहार राल चू चू जात ही, ओके आज पेटे झरत हुए छर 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 छर। भाड़ा ले देन नहीं तसल्ली बाटे, चाट चाउमीन खाई। अब का जाने कहाँ कमाए जाता है, बतावा ले। बूढ़ा वहाँ घरे, अब 50 ग्राम जलेबी लिही। अब बतावा, 50 ग्राम जलेबी हम केका केका खवउबे? गुब्बारा लाई दीन, जान लियो हमके दारा ठारी, हम चली खेली बैठ के। अरे तो आवे दियो, अब हमहू नाच नचाउब इनका। हमका लइ गए रहे मेला ना, आज कला भरे रहे हुआँ, नाच नचाए लेब इनका हम। ये नाऊ हुए तो हमहू नाऊ नहीं हुए। इनसे कम दिमाग ना है ना हमरे, बहुत दिमाग है हमरे। ओ हमार दिमाग खराब कर रहे हैं, नाच नचाए लेब इनका हम। अब का आवाज तू भुनुन भुनुन लगाए बाटियो? ए नउआ, चल बैठा गाड़ी पर। का बा रे? अरे हम का थे, बैठा हमें। अरे ते कैसे होई गए थे, कैसे बोलत है ते? सुनाई ना पड़त बा का तुम्हें? ये हमरे ते सब करत जात का होइगा? चल, चल बैठा हमें। अरे, का होइगा नाउन? ए नउआ, बैठा हमें, बैठा। अरे राम, का जनी कौनो भूत ऊत पकड़ लिहिस करे। कि हमरे जाते ही कैसे करे भूत पकड़ लिहिस भगवान। ना ले चलबी? ले चली तहाँ, ले चली तहाँ। ए, चल तो बैठ, हम ले चलब। अरे तू गिराई देबू कहूँ। हम काहे गिरा देबे? दादा, का होई गई अचानक, हमरे नहीं समझ में आवत है। अरे बैठो, हम लई चलता हन। हम कहते ला, हम चलाई, चल बैठ। सुनाई ना पड़ता नउआ? अरे हमार बीमा खतम होई गया, कहूँ तू गिराई दू, गोड़ हाथ टूट गया हमार, मर जाई वहीं बचपन ते चट्टे पर से। अच्छा चल, चल लेके चल। ए भगवान, हमरे जाते कसबवा करत जाते का जनी का होई हमरे नाम का। बैठो, बैठो। ए नउआ, तो हमरे सामने बैठबी गाड़ी पे? उतर, उतर, पैदल लेके चल। पैदल कैसे लेके चली हम? अरे हम बैठी रहब त लेके चलिस। ए भगवान, काव काव करे के परे, मेला काव गई, खैहस के हैं, नउआ नउनिया बनाए हैं। यस कैसे लेके चली हम? ए नउआ। अब का है? लेके चल, मगर गाड़ी ना हिले के चाही। अरे भगवान देवी, जब गड़िया ना हिले, हमें बैठे न देवी, तो कैसे गड़िया लेके चली हम? कैसे जाबू घरा? ओसे हमसे मतलब ना ना। ए भगवान, कवने झंझटे में आज फंस गए नी, मेला ना आए हुए। गाड़ी हिली, तहूँ जाने रहिस। अरे भगवान, अरे गड़िया तो हिलबे करे, चले तो गड़िया। इनका का मेला लाइन में अपने जीव का खैयत पाल लिया ना। और हमरे मजा आवत है अब। अरे, हम इनका नाच नचाए लेबे ना हो, काव जनिहैं अपने आप का। मेला लइ गए, ना चाट खवाए, ना चाउमीन, गुब्बारा लइ दीन बस। कतनी वजन होइ गइस रे तै, गाड़ी नहीं बढ़ती है। का बोला? अरे, ये कुछ नहीं बोले ना, कुछ नहीं बोले। ए नौआ, अपने औकात में रहिस। भाई, गाँव के मनई, चार मनई देखिहैं, कौन इज्जत रह जाए गाँव भर में? नाऊ ठाकुर, नाऊ ठाकुर गिना जाए इनका। का कहिस नौआ? बैल बन के बढ़िया खींची इनका हम। अरे, इज्जत और बेइज्जती ओके होत है, जेकरे इज्जत रहत है। तोहरे कौन इज्जत बा रे? हमारी इज्जत ही नहीं ना। कौन इज्जत है? अरे चलो, का बताई, का जनी का होइगा या का उल्टा सीधा बोलती है। ना चाट खवाइन और ना झलुआ झुलाइन। अब यनहू को पता चले, नाच ना नचा लेहन इनका तो कहिहैं खींचे। खींचत खींचत गाड़ी हालत खराब गए, खाली बैठी है रानी बन के एक जनी। उतरो। नौटंकी मचाए दीन राही भरे मा। चलो। चल कुर्सी लाके दे हमें, कुर्सी लाओ। ना सुनाता नौआ। का जनी का होइगा इनका, आज नौटंकी मचाए हैं, कुर्सी लाओ, राहिन तंग मचाए दे रहीन। ले बैठो। ले आइस? हाँ, बैठो। बहुत बहुत धन्यवाद। बैठो ही। बताओ ले, कब न गए दोनों जने, अबही आवे के टाइम नाही, बस संझा होइ गए। अगुआ पिज्जा बर्गर जौना जौने काटत होइहैं। हियाँ तनी दिन भर काम करी हम, संझा होइ गए, अंधियर होए वाला है। चिराग बत्ती जोन भए, भैया आवे के टाइम नाही होती हमको दोनों जने के। हे अम्मा। कहाँ बहिन तू रहा भाई, तू आवता है? अरे हम आइ गए, उनका का जनी का होइगा, हम मारे हैं पूरा नौटंकी मचाए हुए, का भवा? मेला मचाए रही ने। का भवा भैया उनका? राही भर में नौटंकी मचाए हैं, आओ देखो का भवा। का भवा? आओ देखो। बीमार उमारी है का? हम तो जानते ही कि घूमत आ सब भाई। पता नहीं का होइगा। जानता ही मेला गए हैं। का भवा तुम्हें? का भा? ए बूढ़ा। कहाँ जाई का भा? मेलवा से आयु, का होइ गवा तुमका? मेलवा तो नीक नीक गए हुई ऐसे नी। हम गए थे, बोलिस ना। का भा? ना बोलिस। ए नाउन, होश में रहू, अम्मा कुछ बोलो ना, हमका बोली बोलियो। का कहिस नौआ? अरे तो का होइगा है भैया तुम्हें? हम कहें बूढ़ा बोली ना। इनका कोनो फर्क वरक तो ना आवा, कुछ चोट तो ना लाग गया है इनके भैया? अरे अम्मा, हम गाड़ी चला के लावत रहा, हम सोचें बैठा ली। हाँ। अइये अपना बैठ गए, हम घिर्रा गाड़ी लेके आवत हन हम। बताओ, इनका कहूँ चुड़ैल नहीं कोनो लाग गया, हमें लाग चौकीदारिया लाग गया। वही एक ठो चौकीदारी चुड़ैल बाय ना, वो हो सकत हमें लाग गया। चौकीदारी नहीं आई हो? तो चुड़ैल लाग गया है, का भा है? गई थी, बोलिस ना। भैया, इनका वो नहीं ओझा दिखाओ, जो छोटका ओझा है, कि जान ठीक है, हो जाए, वो नहीं दिखाओ कि चुड़ैलिया लाग बा, कुछ भा ना है इनका। चुड़ैल लाग गए हैं? हाँ, नीक नीक गई, नीक नीक आई, पूरा ही पछुआ ली है। या, इसे का बोलत रही? का बका रे? इनके चुड़ैलिया लाग गया है, अब वो ओझा दिखाओ। जय अम्मा, जय। हाँ, हाँ, ओझा से मिल लिया, तो वही से अपन दिखा दे, टिकाई जाइए। बुला ले घर। हाँ, बुला लो। यही से कही, सुबेरे घूमे ना जावा करा, समय से लौट आवा करा जहाँ जा करा। अब रात कह के आयो, बटोरा लेके आयो, चुड़ैल परेत। ए बुढ़िया, तो ज्यादा हुकुम डलावत हिस? अरे हुकुम ना है, जा घरे। तुम्हें का कुछ पिरात उरात है, कैसे भाई है ये? जा घरे। ये सुना के वो बोलत रहे बहिनी, जा भाई ये घरे। बताओ, नीक नीक रही, इतना काम करत रही। अब जोन मनई कहा तो पता नहीं का उनका दिक्कत होई है। तनिका काम करे के है। अरे हम तो कह लिए काम, तू नीक होई जा, बस हम तो कह लिए काम। तू नीक रहा। जा। हाँ, जा तो ही कह लिए भाई, तू नीक नीक रहा, हम कह लिए भाई। जा अपने घरे जा। अब तोहरे घरे तो ही कहाँ जाई? का महतारी पूत कन्ना नचाए लेहन ना, तो हमरो नाव नाउन ना है ना। हाँ, एका जाने रही हैं। अरे बदलवा तो हम लइ लियब। बताओ, चाट खवा देवते, झलुआ झुला देवते, चाउमीन खवा देवते, हम काहे के इतना नटकवे भरी? भरइन के जरूरत ना रही कौनो। लेकिन चले, भोगे माई पूत, हमें का करे का है? हमें तो नौटंकी करे का है। न मेला गई होती, न ई सब करे पड़ते। कहो सोनू भैया, हाँ। आखिर कैसे हो, बड़ी देर से बैठा हो, वस का भोगबो नहीं करते हो। का बताई भैया, 50,000 के भैंस लायन, पड़वा बियानी है। तो सोहर गावे चली? नहीं भैया, लागत वागत नहीं ना। लागत नहीं, लगाए हो कि अपने लागे? लगावत, नहीं, लगावत रहन, उचुक जाती है, पता नहीं काहे। अच्छा, झरा उरा नहीं? वही काहे तो आवा ही तोहरे लगे। यार, वैसे हम ये सब काम करते नहीं, लेकिन अब तोहें नहीं नहीं कह पाइता। कह दिया भाई, बहुत परेशान है, बड़ा धन लगाए दे ही कौनो। अच्छा, लवांग वांग लावा हो? हाँ, लवांग तो लावा ही है। लाओ देखी तो। भैंस लागे लागे तो दूध माठा खवा दियो एक आध दिन। अरे भैया मिस्त्री, जय राम। जय राम भैया, जय राम। आओ नाऊ, कैसन आयो? अरे तोहरन लगे आयन बहुत मतलबे से। अरे हम बहुत परेशान होइ गए हन एकदम से। का भापसी, कहूँ बियाह गौन नहीं परा का? अरे बियाहे गौने के बात ना है ना। तब कौन बात वही है? हमार मेहररुआ आव बाव बकतिया है। आव बाव बकतिया है, भांग खाए है? अरे भांग नहीं खाए है। गा रहन दोनों परानी मेला गहनागन के। अच्छा। और जैसे आधी राही पहुँचन, जवन जवन नाटक करती है, नाऊ के बजाय नौवा कहती है हमका ऊ। रिसियान होए तोहरे ऊपर? अरे रिसियान नहीं ना ऊ भाई। अरे बताओ, यस केहू रिसियात है? हम गाड़ी घिर्राए के लेके आए, ऊ गाड़ी बैठ के आई। तो के जाने भैया, कहूँ आखिर चुड़ैल सुड़ैल मेहरारून के पीछे ज्यादा परत ही, पर गई होए। वही सोच के तोहरे लगे आयन, अम्मा भेजी ने, हम कहन जाई बलाए लाई घरे, अम्मा कही ने चलते हो घर, अब देख लेते उनका। यार, ये काम हम अब करते नहीं, लेकिन अब दोनों जने खास व्यवहारी हो। हे भैया, हाथ जोरी, बहुत उम्मीद लगाए के, अगर तोहरे अलावा किया का जाई हम, बताओ। अम्मा, अच्छा, चलो ठीक है, कोनो बात नहीं ना, हम चलता हन तोहरे घरे, व्यवहारी मनई हो, ठीक है? हाँ, हाँ। सोनू भैया, अब इनके खिया चला जाए, लियो लवंगे रख लियो, तुम सथवा चला चलो, और इकट्ठे ही बैठा जाए, दोनों जने काम हो जाए। ई सही रहे भैया, सोनू भैया। अरे भैया, ये देख लेते यार, हम परेशान है। भैया, उनका ज्यादा दिक्कत ही है भैया। हमरो को बहुत दिक्कत है भैंसे के भाई। अब एक दाएं बैठी हैं, दोनों जने के निपटारा हो जाए। का है ना, अब एक दाईं हियाँ देवतन का बलउबे, हियाँ खर्चा लागत है भैया। अब हुआँ फिन बलवइहैं तो लागे, और दोनों जने एक नहीं बलावा जे, वही में दोनों जने काम हो जाए। मेहररुआ खीन बलाए लिए ना, ठीक है। नाही आवे को कहीं हिम्मत ही है। वो नाही आवे की हिम्मत है, ई चलो देख लीन जाए। हमार भैंसियो तो हियाँ ओके आवे की हिम्मत ना है ना। भैंसियो के तो आखिर में दिक्कत यह है, लात मारा तो ओका कैसे हियाँ लाई हम। अरे सोनू भैया, भैंस और मेहरारू बराबर है यार। अरे भैया सुनो, तू दोनों जने लड़ो ना, तुहूँ व्यवहारी, नहू व्यवहारी। हम वैसे केहू देखी सुनित नहीं, जनबे करत हो। हाँ, हाँ, जाने। आदत हमार काम है, दिन में फुर्सत ही नहीं मिलता है मिस्त्राना से। लेकिन अब खास व्यवहारी हो, आएगा हो, जानकारी बाय जो उतना हम करबे। लेकिन दोनों जने चलो और दोनों जने के इकट्ठे ही देख दी, उनके मेहरारू ठीक हो जाए इनके, और तोहार भैंस ठीक हो जाए। तो मिस्त्री भैया नहीं, बहुत देर चलो, फिर चलो, चलो। चलो। ले, इका रख लियो भैया, हैं? वहाँ जरूरत पड़े तो दिहो। चलो, आओ मिस्त्री भैया, आओ। मिस्त्री भैया, बहुत तेज पेशाब लाग गया, जाई के आई तो आई। अच्छा, जाओ, कह के हाथ गोड़ धोए के आयो। चलो भैया। ओहो, आवे भैया मिस्त्री, आवे। या देखो या, या नौटंकी मचाए हैं या। चलो उधर उतर के बैठो। कहाँ रे नौवा? देखा तो मिस्त्री, यही हाल ही है इनके। अच्छा, ऐसे बोलत है? कैसे बोलत ही हैं? हाँ, तब तो बड़ी परेशानी भय हो गए हुई। अरे, एकदम आफत मचाए दिए हैं। अच्छा। के आफत मचाए रे? अरे, तू नचाए हो और के आफत मचाए है? तू भैया उधर चलो तो, ये पेड़वा लगा इनका बैठाओ। चलो बैठाओ हुआँ। ए, जाते, हम कहीं बैठे न जाब। भैया, हमरे बात समझ में आवत है कि तोहरे कहे से ना जाए। हाँ। हम प्रयास करी। हाँ। और माटी ले वही में से तो। लियो मिस्त्री, लियो। अब्बे सगरो तोहार भूत उतरिए, अब्बे उतरे। का रे? हमरे भूत पकड़े है? देखो मिस्त्री ढंग के तो। अरे मैं बैठे हैं जहाँ कहबो, काहे परेशान होत हो? ओम फटर फुटर फटर फुटर फटर फुटर फटर फुटर। उठ, बैठ उधर। हाँ, बैठ इधर। उतरि गया भूत, उतरि गया भूत। बैठो। बैठ इधर। नाटक मचाए हैं एकदम से। बैठो यहीं। इधर बैठ, इधर बैठ, बैठ। इतनी देर से तो वही परेशान है, नौटंकी मचाए दे हैं एकदम से। देखो, देखो। देखेन, देखेन मिस्त्री। तुरंत उठी ना। ये बोल नहीं सकती जब तक अब बोल करबो ना। देखो तोहरे बोलाए बोला थी। तो मिस्त्री भैया बैठो और जाई सामान ले आई फिर। हाँ, सामान लेके आओ, लेवांग ले आओ, अगरबत्ती ले आओ, कपूर ले आओ। अच्छा, लेके आओ। ठीक है, बैठो। ठीक, लेके आओ, हम इधर बैठी था हम। हे मिस्त्री भैया, सुनो तो। बताओ। अरे, हम ई कहत हई ना कि हमरे भूत नहीं लाग। अच्छा, नाटक रहा। नाटक किहे ही हम। नहीं, हमरे समझ में आवा है कुछ। अरे, उनके सामने हम ऐसे कुर्सिया पर से उतर गए हैं कि जौना उनका शक ना होए। अच्छा। हमें लइगा रहे मेला, और ना हमें चाट खवाइन, ना चाउमीन खवाइन, ना झलुआ झुलाइन, और 50 ग्राम जलेबी लेके चला आए। और वही तो कहिन सब कुछ लई देन, हम पूछा कहिन साड़ी वाड़ी खरीदे ने। आ हमहू कला भरे बाटेन, इनका नाच नचावे के ताई, महतारी पूत दोनों जने के ताई। बहुत बढ़िया करियो। वही के ताई। जौन हमसे बता दियो, बहुत अच्छा करियो। सुनो, हम तुहें दे दी 500 रुपया। ठीक है। और ई पोल खुले के ना चाही। पोल ना खुले, इनका कहा और बहुत परेशान जैसे हम कहब वैसे वैसे उनसे कराया बस। अरे इनका जाना? एकदम, आप चिंता ना करो। लियो। ठीक है, पैसा तो हाँ ठीक है, काम होइगा, आवे दियो। इनका तो हम अब देखो मुर्गा बना दी थे। बस, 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 ये हम यही चाहत रहे। मुर्गा? एक गोड़े पे मुर्गा बनाए। मुर्गा बोलिए, बोलिए कुकड़ू को। हाँ, बोलाए और बनाए। ठीक है, ठीक है ना, हिरासो ना। इनका तो हम मुर्गा बना दिया, वैसे चलिहैं कुकड़ू को बोलिहैं। ना वो हमारे? और का? बस, देखिए, बस, हाँ, बस। परेशान ना हो। ठीक बा, वो आवते हैं और कुल मिलाए के नाऊ का हमरे नाच नचा लिए का है बस। एकदम नाच नचा दिए इनका। हाँ। आवे तो दियो। मिस्त्री, आइए लेके। कपूर ले आन, अगरबत्ती ले आन। अच्छा तो इका लाओ जलाओ। अच्छा लेके आई था। लाओ जलाओ। एक्टिंग ये कैली थी ना, अरे मिस्त्री? एकदम, एकदम एक्टिंग में तो तुम्हें कटरीना कैफ फेल हो गई है। अरे तो नाउन के दिमाग आए ना। और का, लेकिन अब एक्टिंग बंद ना करिए, ऐसे करियो। अरे जो भाई फिर करे लागा। हाँ, हाँ, एकदम। जब हम कहबे इशारा करबे तब बंद करियो। हाँ, हाँ, ठीक। तो उन्हें इनका विश्वास हो जाए कि आए भैया ठीक कह दी हमारे मेहररुआ का। और जब हम झूठे के पचरा वचरा गउबे, झूठे मूठे के, तो इनका अरे मिस्त्री साहब, मचिसिया ले आयन। मिस्त्री लियो जलाओ। सुनो, नौनिया तोहार बीमारी बा कि हमारी? ई बताओ। अरे हमार बीमारी है। तो तू जलउबो कि हम जलउबे? हम जलाई। जाओ। आखिर मेहरारू तोहार बीमार बाय, नाव तोहार हुए फलाने के मेहरारू। अरे अब ना झूमो, अब ना झूमो, बस सगरो तोहार भूत निकल जाए जौन झूमती हो। ए नौआ, बोली सुनो। जलाई मिस्त्री का? हाँ भैया जलाओ। अरे सूरत नहीं बैठ जाता है तुमसे, तो कपूरवा जलाई कि ना जलाई हम? बोले सुना नौआ। अरे हम कही तहन सही से नहीं बैठ जाता है। अब्बे तोहर सगर चुड़ैल भूत उतरि जाए अब्बे एक मिनट मा। जौन नाटक तू किहे हो। ठीक है, मुड़वा जलाई? अरे मुड़वा पे ना जलाओ, भुइयां में जलाओ। भुइयां मा? काव काव करे पर जाए नहीं जाती आज। जल गा मिस्त्री, जल गा। और अगरबत्तियाँ? अगरबत्ती जलाओ। नीक नाटक किहे हैं, काहे मेला गई होती और काहे हम जाब ना छोड़ के, हम एके डील छोड़ के ना जाब। अरे जइहें तो तुहार नानी, और तू कौने खेते बथुई हो? मिस्त्री, अब तू अपन काम करो भाई साहब। अपन काम करता है। हाँ, हाँ। इनसे कहो, इनसे कबुलवाए दी। अरे कबुलवाए दे तो मिस्त्री, तो पता तो लाग जात हमें काव बटुअर के लेके आई हैं ये। अच्छा। अच्छा मिस्त्री, अब देखो बहुत देर होइ जाए, नहीं तो अब खाना साना नहीं बना बाटे, इनके नौटंकी से तो हम परेशान होइ गए ना आज हम एकदम से। अच्छा भैया, देखी कहानी का, आखिर कहाँ से आई हुए? अरे, ई गई रही मेला देखे, ई बड़ी सुंदर लागत रही, एक पीछे हम चली आए। तो जाबू कि नहीं? आय? न जाबू? जाए हम विचार जा ना सकित। सुनता भैया? हम एक डील छोड़ के ना जाब। अच्छा ना हो भैया। हाँ मिस्त्री। आखिर पचरा वचरा गावे जानत हो? अरे यार, ओझाई तू करे आवा हो, पचरा हम जानी? जैसे गाँव में केहू केहू जानत है, वही हम सोचा शायद जानत हो, चार पाँच पचरा गाय दियो, अपने चली जाए। अरे हमें पचरा वचरा नहीं होते महाराज, तुहिन के पता होए, तू गाओ बजाओ, ये जाए, हमरे नाउन के पिंडिया छोड़ा ही है। अच्छा ठीक है, देखी तहन। चिंता न करो नाउन, अब ठिकाए जाबू तू। हम बहुत मोहाई तुहें, लेकिन अब का करी, हमसे देखी नहीं जाता है। चल दुहाई 56 कोट देवता, 36 कोट भवानी, दुहाई गरम मझुआ के डीह राजा महाराजवा हो ना। अइसन आए हम तोहरी चरनिया हो ना। हरे अजय अनोखा कॉमेडी वाले दिहिन पूरा दिनवा हो ना। उनके तरफ से ना भाई कुछ कमियावा हो ना। बताओ अपन नाव क्या है, बताओ का लेबी, बताओ। हम जाब ना का डील छोड़ के। अरे तू हूँ गुरु हावा और हम तोहरा सेवकवा हो ना। और नाही त हम तो पूजित है आवा घड़वा हो ना। बोल, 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 का लेबी, बोल। हम जाब ना, ई हमें बहुत नीक लागत है। अरे जाए के परे, जाए का। बताओ, बताओ, कुछ चाही, कैसे जाए? ए नौआ। सुन इधर हमार बात, कुछ लेबी कि ऐसे जाबी? अरे हम जौन मांगब त सब दई ना पउबी। अरे हम सब दई दिए, खाली तू पिंडवा छोड़ो ना उनके। सुन, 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 तोहें दीन जाए, लेकिन जानत हो? हमें 11 मुर्गा चाही, 51 खसी चाही, तब हम एकर डील छोड़े जाब और नहीं तो ना जाब। अरे भैया हे, हमका बचाई लियो, हम यार इतना हम न दे पावे, गरीब मनई कहाँ से दी हम? अच्छा रुको, देखी तहन फिर से मनाई तहन, एक पचरा और सुनाई दी थे, के जाने कुछ मानी जाए। देखो मिस्त्री, देखो हम इतना कहाँ दे पावे गरीब मनई। चल, हर जग तरनी और जग जननी जग तारन मावा और जग मा नाम तोहार हो माँ। अरे तुहरे भरोसवा नावरी ओझा के लगाई दा पार हो माँ। धर्मी धर्मी पार उतर गे पाप बुड़ई मझधार हो माँ। चल बोल, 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 का लेबी? सुनो। एक शर्त और है हमार। वो बताओ। ई मुर्गा न दे पाए। हाँ, बोल। खसी न दे पाए। ना दे पाए, बहुत गरीब बाए। ना दे पाए, हम का गरीब मनई कैसे दी, हम बताओ। ना दे पाए। गोड़े पर मुर्गा बने और कुकुरुकु बोले और हमसे माफी मांगे, तब हम इके डील छोड़ के चली जाब। और तो कुछ ना चाहिए के बाद? नहीं। अरे मिस्त्री भैया, मास्टर दोनों गोड़वा मुर्गा बनवावत रही तो ये गोड़े कहती है। सब बड़े मन के करत है। इतना मांगन मांगत रही है, किंची भरे फुर्सत पाओ तो फिर नौटंकी करता हो। बन मुर्गा। इतना मांगत रही 51 खसी 11 मुर्गा। तो कहिन गरीब हन। हाँ। और जब मनाए दनन कुछ नहीं मांगत है, इनका कहते हैं खुदे मुर्गा बन के दिखाई दियो। तब वो इनका देखता हो, हाँ। खाली मुर्गा इनका खुद का बने है। और ये 1 मिनट टाइम मुर्गा नहीं बन पावता है। बन जाओ भैया, बन जाओ, नहीं तार खटिया खड़ी बिस्तर बहुत नुकसान होई जी, वो तारा दई ना पउबो। हाँ। और का? बनो, मुर्गा बनो, मुर्गा बनो। बनबी, ये मोरे का परेशान करी। अरे बनी तहन, बनी तहन मुर्गा, हम बनी तहन नाउन के वजह से हमें चाहे जवन करे परी है। एक गोड़े पे मुर्गा बनी, एक गोड़े पे। अरे एक गोड़े में कैसे मुर्गा बनी हम? हे? चला हमें मुर्गा दे, 11 ठोर, 51 ठोर खसी, जा। अच्छा बनी तहन, बनी तहन हम कहीं के आए हैं। बन जाओ भैया मुर्गा, बन जाओ। काहे बहुत समय बितावत हो, हमें बहुत दूर जाए का है। बनी तहन मिस्त्री, बनी तहन हम। कैसे बनी मिस्त्री, बनते नहीं। अरे टंगरिया के बिचवा कहीं हाथ हलाओ। टंगरिया बिचवा कहीं? हे, हे नउआ। करे नउआ, तो हमें मार डरबी, वही कई जने के डीले धरे का है। मार डरबी बहिनी, भाई हम 100 साल जियब। और कहो ना हो, ई बताओ, इके दिमाग नहीं सही बा। हियाँ ई चप्पल निकाल दी, समूह नहीं देखा। और तू एक सामने बैठा, तू नहीं देखा, हटाए नहीं पायो। अरे जा जवान, हटाओ भैया, हटाओ, हटाओ, हटाओ। पाप न कर। अरे मिस्त्री भूल गए हम। हटाओ, मेहरारू तो है, चप्पल हटा नहीं सकते हो, मुर्गा बनो। अरे अब ठीक है, अब तो जाबू तू ना उनके पिंडवा छोड़ के? अबहीं तो कुकुरुकू ना बोले है। अरे लियो बोल दी तहन। अरे से अंकुरी सियार चिल्लाता है। मुर्गा कहूँ बन गा, बोलिस। अब ओकर आवाजिया लील गाहे कस बाय तो का करे? लील गाहे कस बाय, मुर्गा बन गा तो जैसे सियार हो करे लाग। अरे मिस्त्री, कोनो गलती नहीं ना। तू चुरैलिया के तरफदारी करबो? अच्छा ठीक बा। हम तोहरे तरफदारी करता हनी का भगाई हम एका माफ कर देहन, लेकिन कह दियो कि बर्तन मांज ले, झाड़ू पोछा कर ले, खाना बना ले, हम चली जाई थी। बता दियो तो कर ले, हम चली जाई थी। मंजूर है भैया? हाँ मिस्त्री, सब करबे, काव करी, अपन तो मने हारी जात है। ठीक है, तुम्हें कुछ दिए के नहीं पड़ा ना, फुर्सत पाए गए हो। बहुत बढ़िया। अब अगर कहूँगा वो तो ना, तब 1000-2000 फूकते हो। ठीक है, जाओ उधर से बगलियाओ, उधर से बगलियाओ, बगलियाओ उधर से, जाओ। देखे हो? गए मिस्त्री? या दाम। हाँ। अरे ये का करे लावा हो? अरे काव करे लावा हन, तू जो मेलवा गई रही है, चुरैल बटुअर के ले आई रही तू। चुरैल? और का, हियाँ एक गोड़े मुर्गा बनवाई दिहू तू हमका। कुकुड़ुकू बोले तोरा हमका। हम खुदे चुरैल हन, हमरे चुरैल कैसे लागे? सब बात झूठ ना हो भैया, मुर्गा बने बड़ा अच्छा है एक गोड़े पे, और कुकुरुकू बहुत अच्छा बोले। बढ़िया बोले रहे। तो मुर्गी की आवाज में बोले, पर आवाज तो बहुत अच्छा लागत बा, बहुत अच्छी आवाज। जा सोनू भैया, मारे नरक मचवाए देव तू सबही हमरे जीव का। अगर चटवा चाउमीनिया खवा दे होते और झुलवा झुला दे होते, तो कौन जरूरत रही इतना इनका कुकुरुकू और मुर्गा बनाए का? मिस्त्री भैया, चलो फिर तुम्हें छोड़ी आई। अच्छा, एक काम करो, तो चलो गाड़ी वाड़ी निकालो, आई तहन। ठीक है, ठीक। हे भगवान, काव काव करे परि गा। देखी, जाने नहीं। किंचो नहीं जाने पाए कि हम कला भरे हैं। और चाट चाउमीन बर्गर खवा दे होते, झलवा झुला दे होते ना, तो कौन जरूरत नहीं इतना नौटंकी करे का। अच्छा, तो ये के ताई कला भई रही का? हाँ सोनू भैया, तू जाने नहीं? नहीं। बताओ, हमका लइए मेला। लेकिन नौवा ससुर से बताया ना, बड़ा हरामी बाय। 500 रुपया नौन भौजी देहे हैं, 100 रुपया तुहों का कुछ खवा पिया दिया। लेकिन चुप्पे रहो। बोले के नहीं चाहिए। 100 रुपया में यार की आदमी चुप हुआ। अच्छा, 50। हे सोनू भैया, पोल ना खुले के। 100 ज्यादा हुआ था, 50 ज्यादा हुआ था मिस्त्री। अच्छा चलो, तू आधा तोहार आधा। नहीं, हमारा कमावा करा, हमारा कौन लिए, चला जौन हुआ था तो। तू भाई पैसा ना पउबो तो तू बता जरूर देबो। नहीं बताओ बना, हमारा कमावा कर दिया बा पक्का, तो हम ना बताओ भाई। तो हम जाई फिर? हाँ जाओ, लियो, एक चढ़ा के दे दी तहन, आय? लियो जाओ, तोहार भैंस लागे। ठीक है। हाँ। चलिए फिर। तुरंत, हाँ, हम चलता, हाँ। अच्छा मिस्त्री भैया, हम चुरैली कला बहुत तगड़ा करी थी ना। अरे कला का, तू पूरा एक्टर हो। और का? एक्टर या एक्टर कटरीना कैफ उनका फेल के गई यार। हाँ। काजल राघवानी। अरे तो मतलब खसक गए हमारे नौवा का, अब सुधर जाइए का जान लिया। चलो, चलो भैया, ना ये तो फिल्मियम जैसे कला भरे रही हीरोइन, हाँ। बस करे यहाँ।